ललकी दखिनहिया दोनों मिली खाना बनावत थी, लेकिन कंडी ना फैलाए दी तो दोनों मिली फैलाए ना सकत थी। झुरान नाई रहत है, वही भीतर धुइयां सुलगाए रहत थी, फूकत थी एक एक घंटा। लेकिन इ नाई कहिया घाम भय है तो लाओ फैलाए दी, झुराए जाए। बरे नीक के, ई कुल इन्हन के नाई देखात है। खाली वह चूल्ही पे से बनाए बनाए उतार के भुईं धई दी है, बस होई जाई कुल काम। चाउर दाल हम पछुअरी, गोहूँ धोई पछुअरी, लाही सरसों पछुअरी, वह खाना बनावत बनावत थकी रहत ही दोनों मिली। अब भैया बहिनी लोग, फैलाए के झुरवाए रही थे जो, तो सुबेरवा कौड़वा बारी थे तो चार ठो मुँह हम सुलगाए दी थे कौड़वा मइया, तो आराम से बैठ के तापी थे। तो यही जिद से उन्ने दोनों मिली कहियो फैलावत नाई है कि ये कौड़ा में बार बार तापत ही, हमरे काहे फैलाई। और भैया बहिनी लोग, कौनो हमही अकेले तापित है? बूढ़ा बुढ़ऊ कहाँ चला जात है? उनके दुई जने नाई तापत है? लेकिन काव कही, हमरे जिद से दोनों मिली कौनो काम कै नाई सकत ही बाहरे वाला। अब इहे देख लियो भैया बहिनी लोग, बनाए दी है खाना और पल्ला खोल खोल चल दी है। इतना थकी रही कि पल्लवा नाई बंद कर पाई है, कान कहाँ चल दी है। आज कुकुर बिलार जुठार जाए खाना वाना। ऐसे काम दोनों मिलिन के रहत है। जब हम बोलित है तो ये हुआ था कि बड़की जिज्जी बहुत बोलत थी। अब आज हमहू नाई बंद करब। जब जुठार दी है कुकुर बिलार तब पता चली दोनों जनी का, फिर से बनाई है जब। न जनी कहाँ ये जुनिया निकर गई है दोनों मिली। इतना घुमैया है दोनों मिली कि करहिया में डढ़वा छोड़े रहत ही, ओकरे बाद छोड़ के चली जात ही। हमार तो देखत देखत जीव कचाई जात है रोज। का कही, चुपाई मारे रहित है। अगर जो बोली तो बनाई हम, ऐसे ठीक है कि हम चुप्पे रही। बूढ़ा बुढ़ऊ नाई देखात है, कान कहाँ आए ओनहू दोनों जने। ई जून होइगा, खाए पिए के नाई देखात है कि चली खाए पी ली। यू अरिया नाई कहूँ देखात ही कि लाओ गोहराई। अब हमहू छोड़ के चली जाई, खुला पल्ला तो आ कुकुर बिलार जुठार जाई खाना। कान कहाँ बैठी हैं जाके नानी लोग। अरे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। का हुए दखिनैया, का हाफत डाफत है? कहाँ चली गई रही पल्ला खोल खोल? अरे बड़की जिज्जी, छोड़ो पल्ला वल्ला, चलो वहाँ घर पे। का करे वहाँ घर पे रे? और का हाफत है इतना इतना? अरे बड़की जिज्जी, नाई जानी हूँ। बूढ़ा बुढ़ऊ कुल जेवरिया लइके दोनों जने बैठा है वहाँ घर पे। सही रे दखिनैया? हाँ बड़की जिज्जी, वह तो हम देखत रहन, दोनों जने कान का बतुआत है अपने महिया, और लेहे हैं कुल जेवरिया। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का हुए रे ललकी? चलो बड़की जिज्जी, बूढ़ा बुढ़ऊ बुलाइन है। कहाँ बुलाइन है रे? का करे? अरे बड़की जिज्जी, नाई जानी हो, वो जौन जेवरिया के बटोरवा करे के कहे रही, लइके बैठी है बूढ़ा वहीं। कहीं हाँ, आओ लइ लियो जौन जे का लिए खुए। सुनी बड़की जिज्जी, हम कहत रहन तो नाई विश्वास परत रहा तोरे। अरे बड़की जिज्जी, दोनों जने बड़ा गुस्सा में आए। आओ भला गुस्सा में आए। बूढ़ा धई के का करिहा, न पहिरे न ओढ़े के। हमरन का दइ दिहा तो कामे काजे पहिरा ओढ़ा जाई हमरे सब जनी। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा घर ही खाली नाई पहिरत ही। अबही तब की देखो उनके भतीजो के बियाहवा रहा, लइ गए रही, पहिरे रही कुल। तब वह तो बुढ़ऊ गुस्सात हैं बड़की जिज्जी कि आजे से बंटवारा कइके सबका दइ देबो तो अपना काव पहिरबो ओढ़बो। पहिर ओढ़ लियत ही तो इतना अच्छी लागत ही। सही रे ललकी, बुढ़ऊ ऐसे कहत रहे? हाँ बड़की जिज्जी, ऐसे कहत रहे। धरे है इतना पैसा ले नाई देते बूढ़ा कत्ती दूसर। पहिने नीक लागे देखावे में ना। अच्छा चलो बड़की जिज्जी, नाई तो कहिया बुलावे गए रही, कहाँ रह गई? अरे बड़की जिज्जी, ई तो देख के लालच लागत है। हाय राम, इतना गरू गरू हार वार बूढ़ा के रहा। देखियो, इतना इतना चीज रहा बूढ़ा के, लेकिन कहियो बताई नाई है कि काव काव बाय हमरे। अरे बड़की जिज्जी, हरवा देखो दुई दुई ठू बाय। दुई ठू नाई, हवा देखो तीन तीन ठू है। हाय रे बपई, देख के लालच लागत है। ये मना कहत है कुल मिल जाए पहिर लिए। अरे ललका, हमार मना तो कहत है कि हऊ हरवा ले ली, जौन में डबल का है। अरे काव खड़ी हो तीनों जनी वहीं, यहरिया आवो। ई काव सुनित है हम? काव सुनत हो काव? ई है कि तोहरे तीनों जनी जेवरे के बंटवारा करे के कहियो है? हाँ, कहे ना है हमरे। कैसे तोहरन का हिम्मत परा जेवरे के बंटवारा करे के कहियो है? जौन जौन मिला है सब जनी का उहे पहिरो, अब बूढ़ा माई की एक जेवर नाई मिली तोहरन का। आजे से बूढ़ा तोहरन का दइ दिहा बाँट के, तो अपना काव पहिरिहैं? देख लियो बुढ़ऊ, वैसे हम नाई कहे रहन बाँटे का। जब ये चुप्पे चुप्पे दखिनहा का कंगन दियत रही, तो हम कहन हमरहूँ का चाही। दियत ही तो सबका बराबर दियो, एक जनी काहे दियत ही? हाँ बुढ़ऊ, तब बूढ़ा कहे रही कि बिहान आवे दे बुढ़ऊ कहिया, तब जेवरे के बंटवारा हम कइ दियब, सब जनी ले लियो बराबर बराबर। ओ बनवारी के माई, तू दखिनहिया का कंगन काहे दियत रहू? अरे काव कही बनवारी के दादा, दखिनहिया कहिस कि हमरे भतीजो के बियाह परा, हमरे कंगन नाई है, हम काव पहिरब, तो हम कहन ले ले, पहिर लिए, फिर लाके हम्मे दियत ना। तो ये दुई जनी सुन पाई, तो ये दुई जनी के नाई बर्दाश्त भय, कहीं हमहू के ही लागे चाही। तो हम कहन आवे दे बनवारी के दादा का, बाँट बाँट दे दी, तीनों जनी ले लियो। जब केहू के एक दिन के दिए नाई बर्दाश्त है तोहरे सबका, तो आपन ले लियो सब जनी। तो तू एका नाई सोच पायो कि आजे से दइ देबो बाँट बाँट, तो अपना कहाँ जाबो? तू ही बताओ बनवारी के दादा, जब इनके सब हल्ला मचाए रही, तो हम कहन दइ दियब सब जनी कहिया। अरे बड़की जिज्जी, ई टुढ़वा बुढ़वा नाई दिए दिए, को चीज नाई दिए दिए। अरे ई बुढ़वा टुढ़वा चाहत है कुल हमार बुढ़िए पहिरे। सही कहत है ललकी, ई बुढ़वा टुढ़वा नाई दिए दी, बुढ़िया खाली होत तो मिल जात कुल आज। एक बात सुन लियो तीनों जनी, जैसे करत खात हो, चुपाई मार मार के करो खाओ, और बाँट बखरा करावे खत्ती दाँत ना हुमासे वक्को जनी। जब हम ना रही तो बूढ़ा के सिरे लपटी आई जाओ। काव कही बनवारी दादा, जब तू नाई रहत हो तो ने इतना कला फैलावत ही तीनों मिली, हमार जीव कचाई जात है। कह पावो तो करो खाओ तीनों जनी, नाई ले लियो अपन अपन झुअरा और निकल जाओ तीनों जनी। और यही बूढ़ा के सिरे बवाल ना करे रहो, जानत ही कि बूढ़ा का तर तबीयत नाई ठीक रहत है। अरे बड़की जिज्जी, सुनत ही बुढ़वा टुढ़वा का, बुढ़ापा में इतना मोहात है बुढ़िया का। हमरे सबके तीनों जने के है, इतना वही नाई मोहाय पावत है। उठो बनवारी क अम्मा, उठो, ले जाओ जेवर कुल धरो संभार के। देखो बनवारी दादा, बढ़िया से समझाई दियो तीनों जनी का, दोबारा फिर ना कहिहैं चीज गहना का बंटवारा करे का, तब तो हम ले जाके धरित है, नहीं तो कहि दियो तीनों जनी का ले जाए, ले जाए धइ लिए। का समझाई दिए बूढ़ा, तू ही खाली पहिरे जानत ही, हमरे नाई पहिरा। तो पहिरे क आपन आपन पहिरतिउ ना, जौन तोहरन के मिला है। बूढ़ा के चीज के पीछे काहे परेशान है? का मिला है हमरन का? एको नीक चीज मिला है? निक्का तो अपना कुल बटुअर का धरे हैं। बड़की जिज्जी, हमरन के कंगन नाई है, अब बूढ़ा कंगन धरे हैं, देखो। बनवारी क अम्मा, तू उठो, ले जाओ धरो, कहि दियो अन्यन का, कहा करिहैं एक किनारे। बूढ़ा जुआ पे कामे आई, जे करी ते लियई। और खड़ी होए भाई, मुँह ना ताको तीनों जनी। खाना पानी जौन बनाए हुओ, निकारो, चलो खाई। अब बनवारी क अम्मा, जाओ धई आवो, और चलो तुहूँ खाओ। देखियो बड़की जिज्जी, देखियो, ये खत्ती बुढ़वा टुढ़वा हमरन का बोलाए रहा। देखियो बड़की जिज्जी, ये बुढ़वा टुढ़वा कुछ नाई दिए अपने जियत। ले जाए धई लिए, ना दिए। अब बनवारी लगे फोन लगाई था, हमें खत्ती आजे बनवावे कंगन। बड़की जिज्जी, हमहू जाई था लगाई था फोन, हमहू जाई था अपने पिंकी के पापा लगे फोन लगाई, कहि दे हमें खत्ती कंगन बनवाओ, हमरे भतीजा के बियाह परा, हम काव पहिरब। अरे काव रे, तोरे खुसुर फुसुर लगाए हू? कुछ नाई बुढ़ऊ, काव खुसुर फुसुर लगाए हैं, बोलहु नाई देबो। टाइट तो बोलू ना अक्को जनी, नहीं आज हम घर ही हैं, ठीको नाई हुई, बहुत लड़त ही बूढ़ा से तोहरे तीनों जनी। देखो बनवारी दादा, देख लियो ये, ऐसे रोज हमरे सिरे लपटियान रहत ही तीनों मिली। हाँ बूढ़ा टूढ़ा, तोहरे सिरे तो लपटियाने रहत है सभे। समय से खाना पानी कुल पाई जाती बैठे बैठे खटिया पे, वही नाते तोहरे बड़ा बात आवत है। बैठे बैठे खाई लेत ही, बुढ़ऊ आवत है तो चुगली करत ही, ये आवत है इनके। अरे बड़की जिज्जी, का करें बूढ़ा, खाई लेत ही पची जात है, बतिया पचते नाई है। बटुअर के धरे रहत ही कुल, बुढ़ऊ आवत है तब बतावत ही। जुल्फइयो भतार काटो, तू तो बोली ना, तोरे ही कारण कुल भय है। हमरे कारण का भय है बूढ़ा टूढ़ा? न तोका कंगन दियक कहित, न ई कुल बवाल हुअत। जवन होइगा तवन होइगा, अब चलो अपन अपन काम करो, यहाँ बहस ना करो। चलो बड़की जिज्जी, अब हाथे नाई कुछ आवे वाला है। चल ललकी चल, ले जा घर ही तो धरी है, आज धरी है, बिहाने गायब होई, तब दोनों जने के पता चली। चलो बुढ़ऊ, चलो खाना निकारी था, चलो खाओ। चलो चलो निकारो, आई था। चलो बनवारी क अम्मा, चीज गहना धरो, खावा जाए दुई कौर खाना। हाँ चलो बनवारी दादा, चलो दुई कौर खा लिया जाए। ले जाओ एका संभार के धरो, तुही खाली जानो जहाँ धरो। उन्हन के बताए तो कब्बो धरो ना कि ही धरे हैं। चलो चलो बनवारी दादा, चलो दुई कौर खा लिया जाए। चलो चलो बनवारी क अम्मा, चलो।